अम्मा, ओए अम्मा, कहाँ ही अम्मा? ई नानी कहाँ ही? मम्मी नाहीं देखात ही, नानी का दरवाजो बंद है। अरे यही कहूँ हुइहैं अम्मा हमार। अरे बड़की भौजी, मझिलकी भौजी, सझिलकी भौजी, सबे कहाँ ही? पल्ला बंद है। कब्बे से नाई गोहराई थे, कहाँ ही सबे, नाई देखात हो? बड़की मामी आई गई, बड़की मामी आई गई। अरे बहिनी, तू कैसे आई गई? फोनो नाई किहू कि आई थन। ई कैसे आई गई? नाई जानत रहे कि बहिनी आवत ही। अरे भौजी, कब्बे से नाई गोहराई, तोहरे सबे कोई देखतै न देखातै नाई हो। अब अम्मा कहाँ गई? कलिया फोन करके कहिन ना कि चली आयो बहिनी, मोह लाग है, तब हम चली आए, तब अम्मा के जानी कहाँ नाई देखात ही, पल्ला फाटक बंद किहे ही। अउ मझिली भौजी, सझिली भौजी कहाँ ही, नाई देखात ही? अरे ललका दखिनहा, का करत हो सब? हियाँ आओ, बाहर निकलो। अरे हमार बाप, अरे इनहू आइ गई दादा, फोन उन नाई करिन, इनहू आइ गई। अउ अपना आई ही, दू ठो लड़कहनौ लइके आई ही। अब बैग वैग लइके आई ही, लागत है कुछ दिन रहिहैं दादा, हम तो भागै दियो हम्मै अब। छोटकी मामी आई गई, मम्मी, छोटकी मामी आई गई, वाह देखो वाह, छोटकी मामी आई गई, हो हो, छोटकी मामी आई गई। ई बहिनी, तू कैसे आई गई दादा? अरे जब आवे के रहा तो फोन ओन करतिउ, फोनो नाई किहियो। ई सब जनी निकर निकर आई हुई है, पूछत हो कि फोन नाई किहियो। कहूँ अपने घरे आओ ना, कौनो फोन करे के लाग रहा था, का फोन करी? अम्मा हमार कल फोन करके बताइन तो रहा, कहाँ गई अम्मा हमार? फोनवा करी ना, कही ना कि बहिनी चली आयो, तो हम चली आन, मोह लाग रहा। अउ तोहरे सब पानी दाना नाई दिया थी, आही पूछत थी कि बहिनी आई गई, बिना फोनवा किहे आई गई। कहूँ दूसरे घरे आन, अपने घरे आन, तो अपने घरे का फोन करके आई? वाह बूढ़ा वाह, बिटिया के फोन करके बलाए लिहिन ही, अपना भिनगहवे निकर गई नैहरे। अब कौनो उपाय करी कि इन्हें दुआरे पर से भगाई, घर मार चली जइहैं अगर, तो ये जइहैं नाई हाली, दू ठो गेदहरा लेके आई ही, यही बाढ़ बौखा मइहाँ के बैठाए खवाई। अब बूढ़ा गई ही अपने नैहरे, जाए भागे दादा, कौनो उपाय करी। अरे हे बिट्टी, तोहार अम्मा ना सुबह चली गई ही नैहरे, उनके पटदरिया में कोई का तबीयत खराब रहा तो फोन आवल, चली गई ही देखाए। तो ऐसन करो, तो चली जाओ, तू लौट जाओ ऐसे, अउ भीतर बसा मिल जाई। अभी चलत अभी जून है, अउ जो कहूँ संझा हो जाए तो बसो ना पइबो ना बहिनी, तब आई है तोहार अम्मा तो फिर आए भेटाए जाओ अपने अम्मा से। ई का कहत ही भौजी? अब्बे हम तुरंते जाबे तो हमरे घर मनइवे काव कहिहैं कि वो नैहरे गई ही बैग उग लेके, अउ फिर तुरंते लौट आई। तो कहूँ अम्मा से नाता है भौजी, तोहरे सबसे नाता नाई है? तोहरे सबे तो ही कोठरी घर बना है, हम रहबे, सबके हम खाबे करबे, तो अम्मा आई है तो अम्मा भेटाई लेबे, कौनो परेशानी है? अरे हे बहिनी, हमें तो तोहार अम्मा छोट मुनी कोठरी दिया ही, वही में एक ठो किनारे बेड डाले हन, वही में एक ठो डेहरी धरे हन, अउ वही में यहाँ दू झवा भूसा धरे हन अपने गैया खरतीन, अउ वही में एक किनारे खाना बनाए हन। तो बहिनी, ओमन कहाँ जगह है कि तुहें हम लार लेबे? अब इन्हीं दू जनी जाने, इनके दू जन के कोठरिया में जगह होए तो रहा बहिनी, हमरे तरफ से तो नाही है। अरे ललका बहिनी, जतने बड़ा तोहार कोठरिया है, उतने बड़ा हमरो कोठरिया है, त मने हम कहाँ राख लेबे? हमरे दू ठो गेदहरे हैं, मरसोधी हैं, तब कहाँ हमरे सबे रहबे? वही में बनाइत खाइत हन, वही में धरना उठौना, वही में कंडा लकड़ी धरे हन, तब बताओ हम इन्हें कहाँ वलार लेबे? अब अकेल जान होती तो भला कोई वलारी लियत, और दू ठो लड़कहनौ लेके आए हैं, तब के इन्हें वलारी? हमरे बस के तो नाई है, बड़की जिज्जी जगह हुए तो वलारे, बड़की जिज्जी के कोठरिया भारी है। अच्छा, तो तोहरे दू जन के कोठरिया छोट छोट है, हमार कोठरिया कहूँ दूसर होए, बड़ा है? यह बिचवा वाला कोठरिया होए, हमारो तो छोटे मुनिक है। आ हमरे तीन ठो लड़के हैं, दू ठो खटिया डाले हन, ओन धरना उठौना है, ओन सीधा पिसाने कहाँ मन जगह है, हम तो अबे ना रख पाइबे। अब ऐसन करो, ले आओ, ठो रोटी वोटी धरे हो तो दे दो खाई ले, हमरे आधी कटोरी सब्जी रखा है, अब दे दो खाई ले, लड़कहने को एक टूका खाई ले। अब बहिनी चले जाओ, अभी रस्तवा है, जून है, अभी चले जाओ, बसा पाई जाबो। अब दियर ना करो, हमें सबके रहै जगह ना है, अपना वही गुड़वारी मुड़वारी रह के कौनो मेर जीवन काटित हन। तहार महतारी एक एक ठो कोठरी घर दिया ही, तो वही अपना रहे लड़कहने को राखी, हम धरना उठौना, हम सीधा पिसान, वही में किनारे गइयो बांधी थन। अब गया मोता थी तो कुल बहिनी खाई का आए का पर जाते बहिनी, का करे तू हमरे खियाँ ना रहे पब हमार बहिनी। ललकी एक रोटी धरे हिस, ले आ दे दिया, हमरे घर में से आधी कटोरी सब्जी रखे, हमरे बच्चे का आधी कटोरी है, और दे दे खाए लिए तो। अरे जिज्जी, अरे हम आज रोटी न बनाएन ना सुबेरवा, दाल चावल सब्जी रोटी बनाएन ना, कुलिहा बनाएन ना। और लड़कवा हमार खाना खाइस, और खाए के फिर स्कूल लेके चला गवा। अब हमहू खाएन, थोड़े कन बच गवा, धई दिहन कि कोई आई वाई तो खाई लेई। तो सिकहरवा टांग दिहे बड़की जिज्जी, और बिलरिया कूदी सारा अड़ाई गए, गए न दौन छोड़ दिन गैया हमार खाई ली, सब एक्को दानवा ना आई है हमार जिज्जी। अब संझा हुई त बनैबे। तो दखिनहा, तुहीं ले आओ, दे दियो, एक ठो रोटी उटी खाई लिए, हमरे सब्जिये खाली है, रोटिया ना आई है। अरे जिज्जी, अब काउ बताई, सुबेरवा लड़कवा खातिर सब्जी पराठा बनाएन ना, अब अलुइयो नाय रहा, तो वही पाए सब्जियो नाय बनाएन, रोटियो नाय बनाएन। भूख लाग रहा तो रखा रहा हमरे सतुआ, तो वही सतुआ खाए लिहन। हम कहेन अब का बनाई है, जौन अब संझक टाइम एक टाइम से बनइबे, तब जिज्जी हमरे तो नाय है। तब बहिनी अब सब्जिये खाली का करे खाबो? अब तब चली जाओ, और का अभी जुनिया है, चली जाओ, बसा पाई जाबो। जाओ, चली जाओ, हमरे सबके तो जगह नाई है बहिनी। वाह भौजी वाह, देख लिहन सबके। अरे नैहरे बन ठन के आओ, तबहू ना इज्जतिया हुअत है। और मोहारा के आवा के लक्ष्मी लौटी जात ही आए। हमार दू ठो लड़कहने रहे और तीन जनी तोहरे भौजाई हुई, ये कुल्ला सादे पनिया ना कही कि लड़कवन के हमें दे दी पी लिए। और कब्बे से नाई बैग टांगे ही खड़ी हने, लेकिन ई ना कही होबो कि छा बैठ जाओ बहिनी। वाह बड़की भौजी, मझिलकी भौजी, सझिलकी भौजी, केतना सभे पढ़े पास ही हो। हमार अम्मा जइहा ना रहिहैं तइहा नैहर नाई है, आए तोहर सबके आजिन से अतना उ करे हो। ये कुल्ला पानी से गई, खानावा के कहे पनिया तक कोई नाई पूछू, बैठे के नाई कहियो, और कहत ही जाओ। द्वार अब लक्ष्मी आवा किन लौटी जात ही। अब तू सभे जान जाओ का हुए। ई बियगे मइहाँ हम रुपया भर लेके आए ना, हमार मर्द गए रहे सऊदिया, तो हुएँ से बहुत रुपया लेके आए रहे त मामन। और कुछ जूरा बक्कल लाए रहे, मिठाई लाए रहे, तो हम कहेन ले जाई अपने भैया लोगन के यहाँ दे आई, भौजी लोगन के यहाँ। और हमरे भौजी लोगन के बड़ी गरीबता रहत है, तो दे आई थोरे थोर, तबे अपन तनिक होइ जइहें अमीर। तब तोहार सबके किस्मतिये ना है कि ले लियो। अब जाई थन और का। आय, हाय ये दादा, अरे बड़की जिज्जी, अब का हुई? अब तो बड़ी गजब होई गवा। हम तो जानी कपड़ा भर लेके आई रही हैं कुछ दिन। अरे वही तो रुपया लेके आई रही, हम ही सबका दिया है, अब का हुई? हे बहिनी, चलो तू हमरे खिया रहो तो, लड़कनन का ले चलो, चाहे जितना दिन तोहार मन कहे, जितना दिन हमरे खिया रहो, आ हम भुइयाँ बिछाई लेबो, तू खटिया पे हम ले जाओ। चलो बहिनी, चलो हमरे खिया रहा, चलो खाना वाना खाओ, चलो हमरे खिया चलो। अरे भौजी, देख लिहन, सब माया के लोभी ही, रुपयवा सनी उ सब के मुँह खुल गवा। अब अभी तक निछाने पनिया नाय दी, कोई सतुआ घोर पी ली, कोई खैकबक बिलरिया अड़ाए दिहिस, कोई का आधा कटोरी सब्जिन खा ली है, कोई नाय पूछी। अब माया के लोभी सभे ही, सबके मुँह खुल गवा। हे बहिनी, तहार पौआ पकड़ित है बहिनी, हमसे गलती होइ गवा, माफी दे दो बहिनी। चलो हमरे खिया रहो बहिनी, हमार कोठरिया इनसे सबसे बड़ा है। और चलो हमरे खिया रहो, हमरे बेड बिछावा है, चलो तोहार लड़कहने रही हैं, तू ना। चलो भैया लोग, चलो सबका पानी दे दी, सबे पी लियो, खाना खा लियो। चलो बहिनी हमरे खिया चलो। अरे हे जिज्जी, ई बताओ तोहरे सबके जगह है, कौन रे जगह ना है, हमरे जगह है। चलो बहिनी हमरे खिया रहा है, चलो बहिनी, चलो उठो, आओ चलिए हमरे साथे चलो। अब बहिनी कोई के ना जइहें, बहिनी जात ही अपने घरे। जाओ सभे, तोहर सबका लक्ष्मी बदई ना है कि लई लियो। अब जाई थन हम। यही भतार काटिन के किस्मत में है ये ना लक्ष्मी, ते भतार काटिन का करिहन? ये कुल कुलच्छनी आई गई, कुलच्छनी। देखो हम नाय हन, हमरे बिटिया का कौनो खाना पानी तक नाय देने, बैठे तक नाय कहनी। अब जब रुपया का नाव लिहिस हमार बिटिया, तब सभे के मुँह खुला है। ए भैया, ए, चलो सबे चलो। चलो, अब नानी के कब्बो जिंदगी में ना आए कोई। चलो, चलो अपने घरे, हमरे कहूँ घरे ना है, चलो। हे हमार बहिनी, हम तहार पौआ पकड़ी, हमसे गलती होइ गई, हमें क्षमा करो हमार बहिनी, लौट आओ, ना जाओ। अरे गरीबवा भौजैया के तनी साथी दियो हमार बहिनी, चली आओ हमार बहिनी, तू हमरे न घरा रहे हमार बहिनी, ना जाओ, अब गलती होइ गवा। हे भौजी, अब चाहे तू पौआ पकड़ो, चाहे तू गोड़वा पकड़ो, अब हम जाइत हन, अब लड़कन के लिहे जाइत हन दादा। हमें लड़कन के कुल्ला पानी तक नाई दी हो, तोहरे तीनों जनी माया के लोभी सभे हो। हमार महतारी न रहे ते कुल्ला पानी कोई नाई देवा दी, देख लिहन सबका, सब माया के लोभी हो। पैसा सुनी सबके मुँह खुले खुला रह गवा। और जब तक पैसा नाई सुनी रहो, जब तक सोची रहा कि बहिनी आई ही और रही है महीना 2 महीना, कपड़ा लत्ता लेके आई ही, और हम अतना नाई भुई ही हन। हमार शादी बियाह होई गए, अपने घरे नीक से करित खाइत हन। हमार आदमी परदेस रहत है सऊदिया, और सऊदिया से आए रहे तमाम सर सामान लेके आए, तो हम कहे ले जे अपने भौजैयन का दे आए, दू रोज रहबे टहर अइबे। तो भौजैयन का नखड़ा है, लक्ष्मी भौजैयन का चाहबे न करी, जाइत हन अपने घरे, रहो तोरे सरे। यही लड़की भतार काटी का कुल लागै, अतना रुपया पैसा लेके आए नहीं बहिनी के दई जाबे बियग भर के, आई भतार काटी ना आई दिहिस, कहन कि एक रोटी ले आओ दे दे, खाए लिया, हमें सब्जिया रखा है, तवन ना आई दिहिस खाए के यहाँ। हे जिज्जी, तुम हाथी हम धरे रहे खैकवा लड़कावन खरती कि लड़कवे हमार पढ़े गए हैं, भाई ये खाए ले, इनके लड़के कुल खाए लेते तो हमार लड़कवा का पोते। अब हम जिज्जी का जानत रहन कि ये बहिनी पैसा लेके आई ही दिए, हम तो कहीं कुल कपड़ा लेके आई ही रही हैं। और जिज्जी तब तू ना सोची कि तोहरे सब्जिया रखा ला, दू ठो रोटी बनाई दी, तो हमें का कहती जिज्जी? अरे हम तोहरे सबके कथन जब हलुक बदन के होइत तो हम झट से आटा सान के रोटी बनाई दे दीत, लेकिन भगवान हमार शरीर वजन करे, हमार उठब बैठब भारू रहत है, हाली चल फिर पउते ना है, तब का करी? तोहरे इतना सबके इतना फरदंग हम थोड़े हन। अरे भतार काटउ लोगे, हमरे बिटिया के खुला पानी नाई दिहु है। हमार नाती वैसे मोहारा से नी लौट गवा है, भतार काटउ नहीं के। अउ तोहरे सभे ही हमरे बिटिया के है ना बैठे क कहिउ, ना लोटा पानी दिहु। अउ जब रुपया के सुनिउ तब सबके बुलुक्का गिरे ला कि बहिनी चली गई। तुहें रुपया चाही? अरे तुहें जब भीख मांगे नाई दिए लायक है। जाओ, सभे तीनों जनी चली जाओ अपने नैहरे, एक्को जनी कोई देखायो ना, हमरे बिटिया के एक्को जनी पानी दिहु ना, चली जाओ, हमरे घर मा कोई रहेउ ना एक्को जनी, चलिन जायो। हाय रे दादा, अब का होई, बूढ़ा घर से भगावत ही। हाय रे दादा। ई ललकी दखरइहा के सब लागे, इन्हीं दुइ मिला खातिर घर द्वारा पर से माया लौट गवा।